समय हम लैंड कर रहे हैं AKBK filling station पे। हियाँ लैंड करी थे और हियाँ लैंड करे के मतलब ई होइगा कि सवेरे से लइके संझा तक और संझा से लइके रात तक, फिर सवेरे से लइके संझा तक लैंड करी थे। तो कहा गया है कि बड़ी दूर से आए हैं, प्यार का तोहफा लाए हैं, आपकी गली, आपके मोहल्ले, आपके चौराहे पे ये भैया आइसक्रीम वाले आए हैं। बताइए सर, आप कहाँ से लैंड कर रहे हैं? हम नवाबगंज से लैंड कर रहे हैं। नवाबगंज से लैंड कर रहे हैं? जी हाँ। हाँ, कि तो नेताजी लैंड करते हैं हमारे सांसद जी, कि तो ये लैंड करते हैं या हम, ये नवाबगंज से लैंड करते हैं। ये आप आइसक्रीम बेच रहे हैं? हाँ जी। आपके पास कौन कौन सी फ्लेवर में आइसक्रीम है? Butterscotch, strawberry. अच्छा। वनीला। हाँ, एक से एक आइसक्रीम इनके पास। ऐसे खाए लियो, चोकोबार, जीभ चाटा करो, ठंड होई जे। तो हमारा कहना है कि पत्ती पर गिरे शबनम, पत्ती नम नहीं होती और हमारे पेट्रोल पंप पर डीजल की कभी कमी नहीं होती। मेरठ की रानी, दिल्ली का राजा, ज्यादा डीजल लेना हो तो हमारे पेट्रोल पंप पर आ जा। ये आपकी सेवा में सदैव तत्पर है। AKBK filling station Dattanagar, संस्थापक बड़े भैया श्री मधुसूदन सिंह जी और मैनेजर साहब जितेंद्र कुमार तिवारी जी, बाकी समस्त कार्यकर्ता यहाँ पर जो कर्मचारी कार्यरत है, उनका हृदय से आभार है। बाकी इनका आइसक्रीम बहुत बढ़िया है और खूब चाप के खाओ। हाँ, खूब चाप के खाओ, जैसे गर्मी चापे तैसे आइसक्रीम इनका खाओ। बाकी शादी ब्याह है, मुंडने में बांधा तो। हाँ भैया। हाँ? जी भैया। हमार ब्याह हुए तब इन्हीं का बंधाई। हाँ? बढ़िया वैरायटी की बांधेंगे। हाँ, हमरे ब्याह में कुछ कम रेट में बंधवाओ। डिस्काउंट हो जाएगा। डिस्काउंट में बंधिहैं हमरे ब्याह में। हाँ, तो इनका भी शादी विवाह मुंडन में बंधाओ। नंबर बताओ आपन। 967। 967। 007। 007। 8813। 8813। जी हाँ। बाकी ये मिले हैं, नवाबगंज से आए हैं, बहुत दूर से आए हैं, इनका स्वागत है, सम्मान है। ऐसा प्रेम बनाए रहो भैया। तो भैया हो, ये आए हैं, इनके सभे बंधाओ। बाकी जानत हो, एक गाना आवा रहा कि हाल का कही पियवा के बिन चलुआ इंजन चापा था और नवा नवा ड्राइवर है, हरनवा धाई धाई दाबा था। या, आहा, खूब ठंडा आइसक्रीम। कवन कवन ठंडा आइसक्रीम बताया, हम भुलाइ गया। बटरस्कॉच, वनीला, हाँ। स्ट्रॉबेरी। स्ट्रॉबेरी, बटरस्कॉच, वनीला, ये कच्चा चना, भूजा चना, अरहर की दाल, मटर की दाल, उड़द की दाल। माल खाओ ऐसा बेकार न जाए पैसा, बाकी हारन दाबो। माल खाओ पेवर या भाभी खाए या देवर। या माल खाओ पेवर, चाहे भाभी खाए चाहे देवर। या नवाई धाई, एक दाई तू दाब दियो। कस के दाबो। या। हारन दाबत है। या। बाकी ये शिवदत्त यादव नवाबगंज से लैंड कर रहे हैं। जी हाँ। ऐसा लैंड कीन करो, तेल खूब डराओ। हाँ, जय सिया राम।